अरे पियवा मोरा मातल रे, अरे मातल रे। साइकिल, साइकिल गिरवा तारा, बजी आला। का सूरज? हाँ भाई। कैसन गिरत पड़त है? अरे का करी, ये गिरवा बजी है एकर साइकिलिया के। तीन चार चार गेर दे देला, पाँच पाँच ठे मन। करे, का करत इतना पी ले ले? अरे का करी भैया? हाँ? तनी ज्यादा भैया। 70 वाली पहुँचवा रहल हुआ ना। अब तक ई का बताओ, ई तोके कुछ लौकत ना है? गोबर है, का है? गोबर है? हाँ, गोबर गांजल है वो। मने ई नशा कइले कोनो फायदा है? हाथ गोड़ टूटी जाए। हमको कहीं रोई है। रोई भी रहा बा। चल उठ। असल में 70 वाली पहुँचवा पी लेली, और वो जौन ढक्कन ना रहल ओमन, वही नाते कुल पिए के पड़ी है। अरे धा देला, कौनो जरूरी है तो गोड़ो तो रब रहाला। अरे अब का कही, धरी खराब हो जाए, गिर पड़ी। हाँ, वो खराब है, लेकिन तू ना खराब हुआ। हाँ। ई समझवा नहीं तू। ना, हम ठीक है, एकदम नशा ना है तब। अच्छा, उठ, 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 उठ। उठ गयो आराम से। हाँ, हाँ, जा। हमार साइकिलिया घरे पहुँचा। जा, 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 जा। जा, तोर साइकिल गायबे होई, जा। करे ते गिर के आता हो तो गोड़ तोड़ लेबे का? अरे के भैया, साइकिलिया के बेड़ा ओड़ा लगा देले हो, बांसे के। बेड़ा लगा दे, गेहूं खेत है ई रहल, गेहूं कटल रहल। हैं? गेहूं खेत है? हथो गोड़ो तोड़ लेबा ऐसा गिर के। अच्छा, गेहुआ खेतवा है। हाँ, तो 70 वाले में यहाँ दमो रहला। नहीं, ठीक है, नशा में ना आई तू। ना समझे नशा में। नशा में ना आई। ना, ना, हम समझे ना है, लेकिन आराम से घरे चल जा। ठीक है, राम राम भाई। राम राम, राम राम। राम गिरा, हम साइकिल लेके जाते हैं, अब मिल के साइकिल फ्री के, अब तू मौज करा।